खाए पी लीन जा बहिनी, लागी भूख। हाँ, घर से खाए को नहीं चलन, हम कहेन चाह नाश्ता कर लिए, भौजी कहिन हुआँ खावा जाई चाउमीन, टिक्की चाउमीन वगैरह, भौजी हेराई गई। अरे भौजी, कहाँ हेराई गई रहा? तुमका तहिने से हम पंचे ढूंढित है। अरे दीदी, होरी लाग रही हमरे भूख। हाँ, पहले हम कहेन कुछ खावा पिया जाए, तब फिर मेला घूमा जाए। बिना खाए पिए तो हमार दिमाग नहीं काम करत रहा था। चली गन जलेबी लावे, हम कहेन सबकी तई लाई, बैठ के एक जगह खावा जाए, खाए के वही की बाद फिर चला जाए। हरिया बड़ी ढेर कुल्ले लाए भौजी, सबकी खातिर लाए, कै रुपया का लायू? अरे रुपया उपया ना पूछो दीदी, ना पूछो, रुपया उपया ना पूछो, चुप्पे जौ मिले जौ खाए रहा, पैसन के कमी नहीं ना। हाँ, अपनी अम्मा से ना बतायो। हाँ, गेहूं बेच के रुपया इकट्ठा करे रहन, ठीक है? अरे बहिनी भौजी जाओ, तुमहू अपना मरवइहैं, हमहू का मरवइहैं ऊपर से। अरे मेला ठेला देखे खातिर गेहूं बेचे कौन जरूरत है? अपन जौना नहीं रहे रुपया तो भैया से मांगी लेतू, हमसे लई लेतू। अरे दीदी, तुम्हार भैया बहुत पैसा दिया था, मेला देखे का पैसा मांगत उनसे 10, 20, 50 बहुत ज्यादा, इससे ज्यादा नहीं निकलत। अब बताओ, 50 रुपया में कहूँ आजकल मेला होइ जात है? वह पुरान जमाना चलावा करत, कहिहैं हमार पंचन का जब मेला देखे का अम्मा पैसा देत रहे, 2 रुपया देत रहे, तो कहिहैं तुम बहुत ज्यादा 50 रुपया ले लो, इससे ज्यादा नहीं, 50 रुपया में तो खाए पिए के सामान ज्यादा नहीं आ पावत। तो अब चीज बता जौन खरीदो, खिलौना फिलौना लड़कन का खरीदो, कहाँ से लउबे आखिर? तो हम एक बोरिया गेहूं बेच ली ना, का करी बहिनी, फिर करे के परत है। जब कहू दिया तो तुम्हारी अम्मा, तुम्हारी अम्मा तो बाजार का कंजूसनी की पूछो ना, तुम्हारी अम्मा तो नहीं देते रुपया, बहुत ज्यादा मांगे लड़कवन का 10 रुपया पकड़ा दिया है बस, हमका औरो न दिया है। नहीं, नहीं भौजी, ये तो ठीक है कहा तू, जब हमारी पच्चे सास जल्दी से नहीं दिए उतनी रुपया, तो मानित है, मानित है भाई, बड़कई जीजी बुरा ना मानियो, मानित है, ना देती होइहैं तुम्हारी अम्मा, सास पतोह ना सबके ही यही बिठवात है, कौनो में बुरा माने वाली बातें नहीं है। चलो अच्छा, बैठ के जलेबी खावा जाए, बतियाओ ना, नहीं जलेबी वा गरम गरम है जो जुड़ाई जाई। अरे चला भौजी, हमका का करे, तुम्हार सास पतोहन का काम है, हम काहे कहू से बताई? हमका कौन हुआ तुम्हारे घर में रोज छाई रहेगा, दुइ रोज का त्योहार करे चली जावे, तुम जानो तुम्हारी सास जाने। हाँ तो वह तो फिर कौनो बुरा माने वाली बात नहीं। लिया फिर दीदी सब जनी खा जा जलेबी, हमहू पंचे खाई। हाँ ले दीदी, तुमहिन का दई दी ना, अपन हमसे खा जा निखा निखा सब जनी। अरे भौजी, पूरा भंडारा उठा लाई था जलेबी कहिया। दुकान वाला कहिस होई कि का जनी कहीं की खातिर लई जाती है तनी जलेबी, अकेला में खाई का है मेरी। हाँ, पूछत रहा कई जनी, हम कहन दो चार पाँच जनी हन, ढेर कुल्ले दई दिए, 5 किलो एक कंठे तौला लायन। ले, ले बैठ के ऐसे खा जा चुप्पे शांति से, बैठ के खाए वाए लीन जाए, सौताए लीन जाए, तो उसके बाद ही पूरा मेला घूमा जाए आराम से, पेट टन्न रही तब इन्हें घूमे मजा आई। अरे पूनम, यहाँ से भाग, जल्दी भाग यहाँ से। यहाँ तो अम्मा होरी आई घूमे रे मेला में यहाँ। हमका तो पता नानी कि अम्मा होरी गई रही, यहाँ कैसे आ गई रे मेला देखे। हमका का पता, तुम्हारी अम्मा ही तुम जानो। ई खातिन कहित रहन कि हम ना जाबे तुम्हारे साथे मेला वेला देखे। हाँ, चुराए के चली आन, अम्मा से अपने बोलन कि जाए तो बकरी चरावे। अब हियाँ तुम लइके हाथ पकड़ के चले आ मेला देखावे। और जो कहूँ देख ले हाँ तुम्हारी अम्मा होए, दुनिया भर का बवाल करिहैं सब जनी। हमारे घर तक का पता लग गया, हमारी अम्मा का, हम कूटी जाबे फिर। हाँ, यही खातिर हमका जाए दे भैया, तुम जाओ अपनी अम्मा उनके साथे मेला ठेला देखो जाए। अरे नहीं जाने मन यार, ऐसा ना कहो, तुमका चुरा के लेके आन मेला देखावे। तुमका पता है, तुमका पता कितने रुपया इकट्ठा करे रहो, कितने दिन से कि पूनमिया कहिया मेला देखावे खिचड़ी वाला। बहुत पैसा लेके आन, जेबे में भरे हैं। हाँ, दिल ना तोड़ा पूनम, हाँ, जाने कि नहीं? अरे नहीं कल्लू, हमका मेला नहीं देखे का। हाँ, तुम्हें पैसा पूछन के चक्कर में ही हम पिटाई जाबे घर में। हमार बकरीवा चली गई कहूँ खेते में, तौर आफत आ जाए, वरहन लेके मनई पहुँच जाई हमारे घर, हम यहाँ बैठी हमने। अरे यार, बकरिन के टेंशन ना लियो तुम, बकरीवा तकाए के आयन हम कहूँ कहीं, ओके टेंशन ना लियो, हम अपने दोस्त का तकाए के आयन कि हमारी पूनम का बकरी जौन है देखे रहो। ये चलो यार पूनम चलो, वैसे चलो, वैसे झुलवा झूला जाई, और वैसे चाट चाउमीन खावा जाई, अम्मा होरी कहिया बैठी, पाछे चलो, पाछे देखो झुलवा लाग, वहाँ झुलवा झुलवे तुमका, चलो। खा लियो, खा लियो, सब जनी खा लियो, फिर और खरीदारी करा जाए। ये बड़का जिज्जी, खा लियो जल्दी से, हमका बड़का वाला झुलवा झुलात है। हाँ, बहुत दिन से तरसी थे बड़का वाला झुलवा कहीं, 6 महीना हो गए, 6 महीना बाद ये मेला आवा, जल्दी से झुलवा झुलाओ। अच्छा चलो ठीक है, खाई ले सब जनी झूल लीन जाए साथे। भौजी तुम झूली हो, घुमनी उमनी तो नहीं चढ़त है? अरे नाही बहिनी, घुमनी उमनी दीदी नहीं चढ़त हमका, चला झूल लीन जाए हमहू पंचे। आओ खसा के ला सब जनी हमें यहाँ खा लिया। चलो बहिनी खाई लीन गवा, चलो घूमी आवा जा फिर मेला, झुलवा उलवा झूल लीन जाए, चलो। अब की मेला जब जायो, बलम गोलगप्पा ले आयो। अरे बड़कई जिज्जी, हियाँ गाना ना गाओ, गाना वाना होई गया रस्तवा में, हियाँ चलो, अब मेला वाला घूम लीन जा, नहीं टाइम ना मिली फिर। चलो बड़कई जिज्जी, वो देखा झलुआ देखा, दौड़ दौड़ हम बैठा जाए। अरे आवा चटकीला बच्ची, ए बहिनी, अरे रुक जा, हम आवा मेलवा मा। अरे पूनमिया का मन तो हुआ ही का? तो अरे तो आवाइन करा, हमका बताई देती, और साथे हमारे चली आवती बढ़िया, बिक्की से आया ना। कई की बिक्की से आ बहिनी? अरे पूनमिया का अम्मा कहूँ से बतायो ना, बनवारी के बिक्की से, बनवारी छोड़े आए हैं मेला तक का, हाँ, हमका 1000 रुपया दे के गए हैं। आए बहिनी, वही के खिया का नाम ना लीन करो। हाँ, वही के खिया नाम ले तो हमार जैसे देह जर के राख भुनी जात है वही में, हाँ, नहीं तो। अरे बहिनी, तुम तो चढ़ गई। अरे ईमान दतवा है का बहिनी लिहो? हाँ बहिनी, हम कहनी ईमान दतवा ले ली, मिर्चा विर्चा कूटे पीसे के हाथ तो फिर ऐसी वैसी मांगे जाए के परत है। टोला मोहल्ला में ये एक दू जने घर में है, मोटका खिया है, आ एक झरखन की ई दुइ जनिन की हम जावा नहीं चाहित बिल्कुल ले, तो हम कहन अब की हमहू खरीद के लइ जाए मियाला से। अब की कूटे पीसे कहिया कहू को मांगे करा परी, अपन कूट कूट मिर्चवा धर लियो बन, जौन है मसाला साला पीसे में यहाँ रखा सुआवत अपन, ओहिम डार दिन करो सब्जी में यहाँ। आओ बहिनी, पुनमिया के नहीं लइके आई का मेला वेला देखे? अरे पुनमिया हुआँ गए बकरी लइके, हम तो मेला देखे नहीं आन बहिनी, हमका यहाँ ईमान दतवा लेके रहा, बाकी हमका कुछ खरीदारी नहीं करे तक बहिनी, मेला वेला देखे ठेला नहीं आन। अरे मेला का हुआँ अब देखे आई तो खाई लियो, गोलगप्पा खाई लियो, चाट खाई लियो, चाउमीन खाई लियो, बर्गर, पिज्जा, जौन जौन तुम्हारा मन हुआ खाई लियो, जलेबी सलेबी। अरे नाही बहिनी, तुमहिन खाव जाए, हम ना खाबे कुछ, जाने कि नाही, यहाँ ईमान दतवा लिए है ना, कल के जाई रहन घरे बहिनी, तुमका फ्री फंड का पैसा मिल गए, तुम अपन उड़ाओ खाओ, हमका थोड़ा इतने पैसा फ्री फंड का मिलत ही। अरे बहिनी पुनमैया के अम्मा, ई हमार सिगरेट तो सिगरेट, एक सिगरेट रहे चाही, कहू पता ना चले चाही। हाँ, बनवारी जी तो 5000 रुपया देत रहे, मगर हम 1000 लीन, हम कहें चलो छोड़ा हटाओ, मटकी जान जाई तो फिर वैसे जेब खाली कर लिया था। और 1000 ले लई, मटकी वटकी होई जइहैं, नहीं कहत रहे, अरे नाही लियो, लियो चटकीला, 5000 रुपया ले लियो, मेला देखे अच्छे से, जौन जौन मन हुआ जौन जौन ले लिहो, शॉपिंग वॉपिंग कर लिहो। चलो बहिनी, वहीं जहिके जस चल जाए का नहीं, हम तो भैया कहू से 1 रुपया आज तक का नहीं लेते बहिनी, का करे का, हमका कौनो गलत काम कहू का अच्छा नहीं लागत। हाँ हरिया, लेकिन एक बात बताई पुनमैया के अम्मा, अगर कलुआ अपने पुनमैया के ब्याह कलुआ से करवाई दे शादी ब्याह, हाँ तोरी मौज रही, तोरी मौज। जब वो हमका परसंग करत हो बनवरीवा, तो तोहिका तऊ परसंग करी, तो तऊ जवान हब्बे। अरे दीदी, का या कहती, तुम्हरे टोला मोहल्ला के मेहरीवा ही का? अरे, ई तो जीजा का नाम ले ले का या कहती? अरे भौजी, पूछो ना, ई जीजा तुम्हरे, इन्हें जौन इन्हें बेग लिहे खड़ी मूड़े में है, इनके दीवाने हैं, इनका नाम चटकीला हमरे गाँव की आई, इनके दीवाने हैं तुम्हरे जीजा। हाँ बाप रे बाप, हम त लूटि गएन रे बहिनी, बर्बाद होई गएन, बर्बाद। मने झिनकुआ का बापा ही के पीछे लुटावा करत, बताओ, 5-5, 10-10 हजार रुपया, वही तो वही के जेब झरियाई तो कुछ मिलत नहीं बहिनी, कुछ कि 1 रुपया कानी फूटी कौड़ी मिल जाए। हाँ, जो कपड़ा धोआवे बैठी बहिनी, 1 रुपया नहीं मिलते। मने हियाँ दूसरी दूसरी बताओ, पूरा जेब झरियाए। अरे बाप रे बाप, पुनमिया हियाँ तो तोरी अम्मा होई रे, हमारी अम्मा हो रही, बाप रे बाप, अब का करा जाए? अरे कल्लू, अब अच्छा फंसाई दिहा तुम तो हमका। हमार अम्मा पीछे मुड़ के देख लिहिस तो हमार तो भंडा फोर हो जाए। आ तोरी बड़कई अम्मा हो रही है रे हियाँ, सबका पूरी महफिल जमी हियाँ रे, अब का करा जाए? ये बड़कई जीजी, प्रसाद दिए का नंबर आगा चटकीलिया कहिया, अत्ती दिया से खड़े खड़े इनकी बातें खाली सुनी रहे। देख लिहा बड़कऊ कहिया, बड़कऊ देख लिहा कत्ता बड़ा धोखा करत है। मने 5000 रुपया बताओ दीन चटकीला का, और तुमहू के एको बार फोन करके पूछिन कि मोटकी मेला देखे जइहे कि ना जइहे, रुपया रुपया ना हुआ है तो ले लिहे। चटकीला ना का बैठा हो भतार काटो, मने तुम हमरे मनसवा से 5000 रुपया लिहो। अरे मोटकी, तोय हियाँ मेलवा में यहाँ कैसे आई गे रे? हाँ, हम 5000 रुपया नहीं लिहन तोरे मनसवा से। तोर मनसवा खुदे हमका दिहिस जबरिया ना। वहाँ 5000 तो हम लियाबो नहीं मन, 1000 लीना। उ तो 5000 दिया रहा, 5000। इमा हमार कौनो गलती है नहीं ना। तोरे भतारे का गलती है। अरे बड़कई जीजी, एके झोरा ना पकड़े खड़ी रहो। इनको उतारो झोरा वैसी बहाओ, एका कूट काढ़ी दियो अच्छे से, कचर दियो आज। और जत्ते पैसा रुपया लेके आए हुए, जत्ते दीन हुए बड़कऊ, सब छीन छोनी लियो। बता चटकीलिया, बताओ, बताओ, आज तुमका हम छोड़ब ना, रुपया रुपया जत्ते हुए निकाल ले रहा, झटकी निकाल लेके झोरा झटका से। जतना सामान अमान खरीदी छुए। आए तो हमरे भतन का सामान, आए तो हमरे भतन का रुपया। भैया भागा हियाँ से, भागा, भागा कल्लू, भागा, नहीं अपने बच्चे पिटाई जावा जाई। तोय कहाँ नहीं रे पुनमिया तोय? अरे तो हियाँ आई, तू तो बकरी चरावे गरा, हियाँ का करत कलुआ का साथे रे मेला में यहाँ? रही जा तोय का इहा ईमान दस्ता बहिन हम दई थी एक ठाई, तो आ मुँह टूरी अच्छे से। और या कलुआ हियाँ, इही का पुनमिया का लइके घुमावा आवा, बता और या भला, हियाँ सब गुड़ गोबर करिया बैठी बड़कई जीजी, हियाँ ना आवा जाता, हियाँ पता ना चलता, हियाँ को कौन कौन गुल खिलाई रहा। तुम्हरे बड़कऊ गुल खिलाई रहे, तो हमरे कल्लुआ गुल खिलाई रहे, इन्हें उनका दई दई रही जाओ तई। अरे भाग पुनमिया, भाग जल्दी से हमरे साथे। अरे पुनम के अम्मा पकड़ा तो मैं भाई बिटिया का पकड़ लिया, संभाल लिया, हम अपने बेटा को पकड़ लिया भाई। बता भतार काटा, बता तुमका कूटी अच्छे से, बताओ हमका पहले, बताओ। और ये हमरे मनसवा के साथे मेला देखे, हैं? बिक्की में बैठ के मेला देखे, ऊपर से रुपया लिहा, हैं? तुम साथ ना चढ़िया वही दिन कूटी गए रहे, लेकिन मनिहा ना तुम वही का। अरे बचाई ले रे पुनमिया के अम्मा, बचाई ले हमका रे। बता चटकीला, मार दिया जाई तुझे, छोड़ दिया जाई। अरे बोल चटकीला, तेरे संग सब क्या किया जाई। हमरी नंद बहिनी अच्छा मेला देखावे लाई हमका। हाँ बहिनी, अच्छा सरप्राइज हियाँ दीन। मेला के ऐसी तैसी होई गई, हियाँ मार धूड़ चले लागा। का करे भौजी, बतावे वैसी होई गए तो मार धाड़ करे का परत है, आ नहीं तो फिर का करे? ये कब देखा देख जाई, कहूँ मनसवा पैसा रुपया दिए दूसरी औरत के पीछे। चला कलुआ तो बाद में निपटबे, पहले इनका बताई दीन जा चटकिलियो नक बैठियो का। हाँ, लदी रहा बड़कई जीजी का कचर डर कुटकानी ढारही के ऊपर। आ मंझले जीजी, तुम हम आत आई। अरे हमका बचाई ले रे पूनम, अम्मा बचाई ले हमका रे।